राम राम भैया। आज एतवार है और एतवार का आप लोग जानत हो कि हम जौन है अवधी मा किस्सा सुनाइत है। तो आज के जौन किस्सा है वो हिंदी के एक ठो जौन है कहानी है, किस्सा है, कुल मिलाए के हास्य कथा कहा जा सकत है, जौन बड़ा इंटरनेट पर घूम रही है। तो वही के हम अवधी में जौन है अनुवाद किहन है, वही आप लोगन के सुनइबे। तो किस्सा अस है कि एक ठो जौन है प्राइवेट हॉस्पिटल मा, भारत मा काम करे वाला आदमी प्राइवेट अस्पताल मा काम करत रहा, उ चला गा जौन है नौकरी छोड़ के कनाडा। और हुआँ गवा तो हुआँ एक ठो भारत के एक ठो मैनेजर रहा और मालिक तो मने हुआँ कनाडा के रहबे किस, तो वही मैनेजरवा के अंडर में जौन है सेल्समैन के नौकरी कइ लिहिस। एक ठो डिपार्टमेंटल स्टोर रहा, वही में भैया नौकरी कइ लिहिस। तो जब सवेरे पूछा गा भाई, जैसे कि जब आदमी ज्वाइन करत है तो वहाँ से पूछा जाता है कि भैया तुका कोनो अनुभव हो है? तो कहेस कि हाँ, हमका थोड़ा बहुत बेचे वेचे के अनुभव है। कहिन ठीक है, तो तू काम करो आपन। अब पहिले दिन जब यहाँ के पूरा ड्यूटी समाप्त भा तो संझा कहन 5 बजे मैनेजर जौन है के पास आवा, जौन वो भारतीय मैनेजरवा रहा, और पूछिस कि भैया बताओ तू कै ठो सेल किहो आज, कै ठो बेचो? तो कहेस हम एक सेल कीन है। कहिन जाओ बिलाई गयो। अरे हियाँ आदमी 20-30 सेल करत हैं, जौन है हर आदमी कम से कम 20-30 चीज़ें तो एक दिन मा बेचिन देत है एक आदमी, एक सेल्समैन, और तू दिन भर में एक्के ठो बेच्यो, तो बताओ कै रुपया के बेच्यो? कहेस 3300 रुपया के बेचा। वो बेचारा भौचक्की गा, कहिस बताओ 93,300 रुपया बताइस, 93,300 रुपया मने डॉलर मा, 93,300 डॉलर के हम जौन है बिक्री कीन है। कहिन एक सेल और 93,300 रुपया के का बेच डारो भैया? तो कहिन कि एक आदमी हमरे पास आवा रहा, तो पहले तो वहका हम जौन है एक हुक बेचा मछरी पकड़े वाला, छोटा हुक बेचा, तके मछरी पकड़े वाला एक ठो मंझला हुक बेचा, तके एक बड़ा हुक बेचा, तके फिर जौन है एक बड़ा फिशिंग रॉड बेच दीन, दुई तीन ठो गियर बेच दिया, फिशिंग गियर बेच दिया। कहिन अच्छा। तो कहिन फिर इके बाद मा, तो कहिन यहाँ के बाद मा वहाँ से हम पूछा कि बताओ तू मतलब जौन है मछरी कहाँ पकड़ी हो? तो कहेस कि हम कोस्टल एरिया में मने जौन है मछरी पकड़बे। तो हम कहा अच्छा ठीक है भाई, तब लइके गएन वहका अपने बोट वाले सेक्शन मा, नाव वाले सेक्शन मा। अब वहका 20 फीट लंबी एक ठो नाव बेच दिया और डबल इंजन वाली। तके जब नाव वहका दे दियन तो बताइस कि हम जौन कार लइके आ रहन तो वो तो छोट है, तो ये बताओ ये नयवा हम लइके कस के जाबे? तब वहका ऑटोमोबाइल सेक्शन मा लइके गएन, एक ठो बड़ी गाड़ी बेच दिया वहके हाथे। तो गाड़ी बेचे के बाद पूछा कि बताओ कि जब जइहो हुआँ तू तटीय एरिया मा, मान लो कि जौन है मछरी पकड़िहो, तो रुकिहो कहाँ, मने विश्राम कहाँ करिहो? तो कहे वहके तो हम योजना अभी तक बनइबे नहीं किने हन। तो हम कहा अच्छा चलो तो हमरे कैंपिंग सेक्शन मा चलो। तो कैंपिंग सेक्शन मा लइके गएन, तो वहका हम 16 मनई के, मने छः मनई के सोए वाला एक ठो स्लीपर टेंट बेच दिया। और जब वो यतरा सब कुछ खरीद लिहिस, तो यहाँ के बाद कहिस कि अब जाए रहन तो 200 डॉलर के जौन है हमका एक ठो ग्रासरी दे दो भैया कुछ, और जौन है एक बियर केस दुई ठो रे हमका दे दो। तो फिर वो बियर केस दुई ठो बेचा और ग्रासरी कुछ बेचन। तो यह मेर के कुल मिलाए के 93,300 डॉलर के जौन है बिक्री हम वो आदमी का कइ डारा। तो मैनेजरवा पाछे हटा, कहिस कि गजब आदमी हो यार तू, वो आदमी का अतरा सामान बेच दिहो, जौन एक ठो खाली मछरी पकड़े के हुक खरीदे आवा रहा। कहिन नाही मालिक, ई मछरी के हुक थोड़े खरीदे आवा रहा, ई तो आवा रहा कहत रहा कि हमार मूड़ पिरात है, तो हमका मूड़ पीरा के एक ठो टेबलेट दे दो, हमका सर दर्द हो रहा है। तो हम कहा कि सर दर्द के सबसे अच्छी दवाई ई है कि तू मछरी पकड़ो, दवाई खइहो 3-4 घंटा में ठिकाई जी। तो जाओ मछरी पकड़ो, मछरी पकड़िहो तो वहाँ से सर दर्द तोहार हमेशा के लिए चला जी। तो फिर हम वहका ई सब अतरा चीज़ बेच दीन। फिर मैनेजर भैया तीन चार कदम पाछे हट के तके का निहारे ला, कहेस गजब आदमी हो, अतरा दुरखुंद तू वो आदमी का बेच दियो जौन खाली एक ठो टेबलेट खरीदे आवा रहा। कहे ये सब छोड़ो, अतरा तुका भौचक्का होए कौन जरूरत है रे? हम लोग प्राइवेट अस्पताल मा काम करित रहा, हुआँ के हाल ई है कि कोनो आदमी मामूली घबराहट लेके आवे तो वहका हम लोग पकड़ लीन जात रहा और तुरंते मतलब सलाह वलाह दे के ECG, BCG, ultrasound, CT scan, x-ray, को जने कौन कौन जांच कराए डारा जाए। दवाई तो दे दीन जाए, लेहनन भर तो महीना भर में लोग खाएं, खाली मामूली घबराहट पर। यह तो फिलहाल सर दर्द के दवाई आने आए रहे तो इनका हम अतरे खरीदवावा है, तो इमा कौन बहुत बड़ी बात हुई गई? कहिन महाराज हम तुका प्रणाम करित है, तुहिन हमरे मैनेजर के सीट पर तो न बैठ जाओ। तो कुल मिलाए के आज के यह हास्य कथा रही। बतावा जी आप लोगन के कस लाग, अगर मजा आवा हुई तो शेयर किहो, लाइक किहो और हमसे जुड़े के प्रयास किहो सब्सक्राइब कइके, या अगर जौन है फेसबुक पर देखत हो तो हमका फॉलो कइ लिहो। धन्यवाद भैया, फिर मिलबे अगले इतवार का।